बल्कि अवधी में तो मनई अक्सर बोल देते कि सब गुन आछत ई कहि दियो, तो मने सब गुन रहा तोहरे अंदर और मारे सत्यानाश कहि के बैठाए दियो कुल चीज। तो सब गुन आछत जौन है, ऊ वाला अछत होए। और गोसाई जी अयोध्या कांड में एक दोहा लिखिन, और लिखिन कि अछत राम राजा अवध, मरिय माग सब को। कि जौन अयोध्या के लोग हैं, वे राम राजा बने वाला हैं, ई बात उन्हें पता चली और वशिष्ठ वहाँ से जात रहे तो सब वशिष्ठ पूछिन लोगन से, वो जाना चाहत रहे कि भाई राज दरबार तो तय कइ दीस कि राम राजा बनिहैं, सब फैसला होइ गए, लोग काव सोचत हैं, जन काव सोचत है, अयोध्या के प्रजा काव सोचत है। तो वो ऐसे बतियात जात रहे तो सब जने कहिन कि राम राजा बने, ऐसे अच्छी कोनो बात होए नहीं सकत। और वह राजा बने तो फिर बने रहें। और कब तक? तो कहत हैं कि मरिय माग सब को, कि राजा राम बना रहें, राम के रहते, अछत राम राजा अवध, जब तक अवध के राजा राम रहें, वही में अगर हमार जीव जाए के तो निकल जाए। तो हम मरहूँ चाहित है, तो चाहित है कि राजा राम जौन है, वो नहीं रहें, केउ और ना होए।